बड़की जिज्जी, हमें 2 सेर आटा दे दो, जब हमरे होई तो हम लाइके दे देब। ना भतार काटो के देखो भैया बाबू, आई गई भीख मांगे। आई गई, कहिए जब हमरे होई तो दे देब, लाइके देती नहीं। ये कहि के चार दाईं पाँच दाईं हमरे किहाँ से लइके गई। अब अबहीं तक दिही नाई, अब इन्ना एक चाउर न दी, अब आटा क तो दूर बात बा। अरे दे दो बड़की जिज्जी, हमरे होई तो अब की बार हम लाइके दे देबे। भाग भतार काटे, हम नाई देब, भाग भाग। ना भगाओ बड़की जिज्जी, हमरो किहाँ से कहियो कौनो चीज ले लिहो। दे दो हमार जिज्जी, बहुत जरूरी बा, जान लियो हमरे तिनको भर नाई बा खाना बनावे के। आज के बाद आए ना ते ललकी, भाग जा हमरे दुआरे पर से, कौनो जरूरत नाई बा तोर, जब ते आवत है तब मंगही आवत है। जब तक देबो ना तब तक हम जाब ना, चली ते यहीं बैठब। हो देखो हो भतार काटी गोड़ फैलाए के बैठ के कैसे। भाग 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 यहाँ से, भाग भाग। आज देब नाई ललकी, चाहे बैठे रहो, चाहे मर जो, चाहे सुत जो। जात है रे पतरकी, अब तोरे के कहियो ना आए। ना आए जो। फिर आई गए रे ललकी ते। हे हमार जिज्जी, कहूँ मिलत नाई बा, दे देव आज खाली बस, ओकरे बाद कहियो नाई आए मांगे। आज देब नाई, मंगतिनी हो तुहे, हरदम मंगही प उतारू रहत हो ना। सही में जिज्जी नाई देबू? एक दिन कहे पे समझ में नाई आवत बा का तोरे? ठीक बा, ना देव, अब हम जाइत है।